काव कहिए बहिनी, अब एका लीपत लीपत दादा हम परेशान हुई जाबे। मने झिनकू बप्पा से कहि देन कि लीप दियो, और वो चला गए टंकी पान खाए। इनके पान खा भी आदत नाई सुधरी दादा रे दादा। अभी हम पूरा वेकस पूरा एकदम से हम सफाई का दादा रे दादा, वहर लेट होत है, देर होत है इतना कि पितरन कहिया पानी कब देबे, कब देबे, ई कुल कब पितरन कहिया कुल चढ़ावा जाई। और दादा रे दादा, इतना ही उ कई दिन माई रे मोरी मैया, यही मेर करे के चाही झिनकू बप्पा कहिया। अब बताओ बहिनी भैया लोग, ऐसन करे के चाही झिनकू बप्पा कहिया? और चला गा है दादा टंकी पान खाई, और यह हम ये मरी थन दादा रे दादा। अब देखा था जितना देर होता है, हमने पितरन का जाए का पानी दे और भोजन दे, और देखो अभी तक हम कितना देर लग गई बा भोजन का करत वरत। मने भोजन देखा कि ना पितरन उतरन कहिया। अब बहिनी भैया लोग, आप लोग बताओ ही, ऐसन करे चाही, हैं? अहि रे मोरी मैया, अभी तू साइत थी दादा। आई रे बाप, तो कब जावो आओ? मने यहाँ पूर्व पश्चिम टोला के आदमी कुछ गए चढ़ाए आए, पितरन के गए पानी चढ़ाए, दादा रे दादा। और अभी तू अभी साइत थी हो, जाओ दादा यही मेर। ए तू भतार काटो, मने इतना देर से सैती थनी और पकड़ के एकदम से तू आए के एकदम से बिलवा ढारी हम खड़ी हुई गई। वही मैया, मने झिनकू बप्पा से कहि देन कि कुछ सैत दिए ही, ये इतना सैती ना, इतना को हमें सैते के बाकी है दादा। और वही में आए खड़ी हुई गई, भतार काटो तू ये दखी नहीं हो, यही में तो करे चाही। आई रे मोरी मैया, मोटका जिज्जी तू अभी सपारा थी दादा। आई बाप, अभी सैता थी दादा। अरे नाई जाए के पितरन का पनिया चढ़ावे, भोजन नाई दिया जाए के। मने वह कुल कौआ मड़रात होइहैं धई के। और दादा हो देखो, अभी सैता थी मोटका जिज्जी। मने पूर्व पच्छू दक्षिण आके टोला के आदमी गए चढ़ाए आईनी। और ये हमारे सब उत्तर वाले टोला वाले बचा है सिर्फ। यही मेर दादा। अरे चलबो दादा कि वैसे रहबो? का करी बहिनी, जौन झिनकू के बप्पा हो रढ़िया दहिजरा पुतवा रही, ओका कहि दे रहन कि आके हमार सैत दे, और सैते से नाई इतने सैत के भाग दे पान खाए टंकी पे, अभी टंकी पनवे खात है, का करी बहिनी? अरे तो मोटका जिज्जी चलो, नहीं तो देर हो जाए बहुत ज्यादा, और दई नहीं पइबो पितरन का पनिया भोजन में, चलो जल्दी। ठीक है, ठीक है, तो चला जाए। हे पितृ देवता, हले आप ले लो दादा, नहीं तो हमरन कहीं एकदम से बवाल करबो। दादा, पितृ देवता, ए दादा दादा, नानी के नानी पर नानी, काकी पर काकी, सास पर सास। अच्छा मोटका जिज्जी, ए कई के का कहा थियो? तो क्यों दादा चोदो, शांत नहीं रह पावत थियो, दहिजरा पूछो, शांत नहीं रह पावत थियो, भतार काटो। अरे नाही मोटका जिज्जी, गरियाओ नाही, हम रुक जाओ तो तुम्हें पूछत रहन दादा, अब शांत रहबे, अब चलो कहा जाए। हे पितृ देवता, हलो अब तू अपने भोजन कर लियो, खाना पीना खाई लियो, हमसे खुश रहो दादा। और ओकरे बाद हमरे जो नाना नानी पर नानी, काका काकी पर काकी, ओकरे बाद जितना जने हो, सास पर सास, दादी पर दादी, दादा पर दादा, नाना पर नाना, नानी पर नानी, काका पर काका, काकी पर काकी, और फुफ्फा पर फुफ्फा, बुआ पर बुआ। अरे भाई, जितना जने हो, ए पितृ देवता, आप लोग हमसे खुश रहो, नाराज ना रहो दादा। ओह, यह तो हुए मौका दादा, अब मिल गया हमें मौका, कलुआ के हम मिल गया मौका अब। हाँ, अब तो हमें मारा दो मौका पर चौका, मौका पर चौका अभी कलुआ मारी। अब देखो तोरे बहनी भैया लोग, अब आगे देखा जा सिर्फ। सावधान हो जाओ, अगर आप लोगों को पितरों को भोजन कराना ही है, यानी कि हम लोगों को भोजन कराना है, तो आप लोग हमारे उस रूप को क्यों नहीं खिलाते हैं, हमारे पितृ रूप को? देखिए, जैसे हम यहाँ पर किस प्रकार आप लोगों के सामने हैं, आप लोग ये तो जानते ही हैं कि आप लोगों के सामने हम दिखाई तो नहीं दे रहे हैं, ये तो आप लोगों को भली भांति ज्ञात है कि नहीं ज्ञात है, है कि नहीं? आई रे मोरी मैया, ई किया हो दादा, लागत है पितृ भगवान आई गए ऊपर, आई गए हैं पितृ देवता, आई गए। अरे दादा, हमहू को लागत है उ है। अरे बाप रे, बहिनी भैया लोग, जब तोहरन का लागत है तो हमें काहे नहीं लागी दादा? मने कुछ हुआ तो लागत। परेशान मत होइए आप लोग, हम पितृ के देवता हैं, आप लोग चिंता मत करिए। देखिए, जैसे कि आप लोग हमें यहाँ पर भोजन खिला रहे हैं, पानी पिला रहे हैं, तो हमारे पितृ रूप को क्यों नहीं खिला रहे हैं? आपके ही घर में हमारा पितृ रूप है, हमने जन्म लिया है और आप लोग उसको नहीं खिला पा रहे हैं बढ़िया से अच्छा भोजन। हाँ, बताइए। अरे महाराज, महाराज, क्षमा, क्षमा करा जाए आप, आप क्षमा करा जाए। आप बतावा जाए सिर्फ के हो आप, आप कौने रूप में यहाँ आप लिया गया है जन्म? बतावा जाए जल्दी से, जल्दी से बतावा जाए, आप परेशान ना हुआ जाए, हम आपका जरूर सेवा करबे भरपूर। आप नमो सिर्फ बतावा जाए कौने रूप में यहाँ आप जन्म लिया हो। आप लोगों को नहीं पता है, हमने कल्लू के रूप में जन्म लिया है। जो आप देख रही हैं छोटे बच्चे को, कल्लू को, उस रूप में हमने जन्म लिया है। हमारा वही रूप है, इसलिए आप लोग कल्लू को छप्पन भोग खिलाइए और उसको शुद्ध पानी दीजिए और बढ़िया बढ़िया मिठाई, उसको एकदम से शुद्ध करके एकदम से पूरा पकवान उसको खिलाइए, उसकी सेवा करिए, तभी आप लोग पितृ ऋण से मुक्त होंगे, है ना? यह बात आप लोग जान लीजिए, ठीक है? कान को खोल कर सुन लीजिए। कल्लू को बढ़िया बढ़िया भोजन पकवान खिलाइए, तभी आप लोग पितृ ऋण से मुक्त होंगे, ठीक है? अगर ना समझ आई हो तो आप लोगों को एक बार और बता दिया जाएगा। खिलाइब, खिलाइब महाराज, आप वगति चिंता ना करो, लेकिन आप गुस्साओ ना महाराज, हमरे खिलइबे, जरूर खिलइबे, आप वगति परेशान ना हो। हाँ, हाँ महाराज, ना गुस्साओ, हे पितृ देवता ना गुस्साओ, मने हमरे खिलइबे ना, ऐसा ना होइ सकत है महाराज, खिलइबे हमें जरूर कल्लू कहिया। हाँ महाराज, आप ना गुस्सायो, हे पितृ देवता, आपके रूप में कहिया हमरे जरूर सेवा करबे, जरूर सेवा करबे, कौनो कमी ना रहे देबे महाराज। देखियो बहिनी भैया लोग, केस मारेन मौका पर चौका हम। और एक बात और, लाओ अपन हो बतिया कह दी फुलगेना क सथवा वाला। देखिए, एक बात और, जो कल्लू का प्रेम प्रसंग चल रहा है, उसको चलने दीजिए फुलगेना के साथ। हाँ, क्योंकि इसी में भलाई है आप लोगों की। आए, ई का महाराज? ई कौन मेर? मने आप कहिया तो दादा फिर दादी के संगरी, नाना तो नानी के संगरी, ऐसन हुए के चाही ना, फिर ई फुलगेना के संगरी ई का? अरे हे बहिनी, हे मोटका जीजी, हमें तो कुछ शक हुए लागे कि पिछवा हमें जाए देखे के पड़ी, ऐसन लागत है हमें। तब जाए पिछवा देख के हुए। अच्छा ठीक है, हम जाइत हन। अच्छा तो महाराज ई बतावा जाए, आप कलुआ के रूप में जन्म लिहो, अब आप अभी तक हमें का नाय बताए हुई, ऐसन आपका करे लायक रहा, आए? अरे बहिनी, ई तो कलुआ हुए। दादा रे दादा, तब्बे तो ई कहत है दादा कि अपने ऊपर छप्पन भोग खाए कहिया, मियर मियर के मिठाई, मियर मियर के ऊ। और तब्बे तो कहत है कि फुलगेना संगे चक्कर चलाई दियो। दादा रे दादा, यही मियर ई है। हो देखो दादा, अरे आओ मोटका जीजी, आओ जल्दी आओ। भाई, हमें अभी भरोसा नाहीं होत दादा, आई तो देखी थन। आओ, आओ देखाई। बाप रे बाप, अब तो फंस गएन, अब तो हम फंस गएन, अब हमें दूसरा दिमाग लगावे पड़ी निकले कत्ती यहाँ से जल्दी से, नहीं तो गएन दादा अब। देखिए, आप लोगों को मैं कल्लू लग रहा हूँगा ना, लेकिन मैं कल्लू नहीं हूँ। कल्लू के रूप में मैं पितृ देवता हूँ, पितृ देवता है, जान लीजिए आप लोग। अब भागो भइनी, ई कलुआ हो पितृ देवता अपने आप कहिया बोलत है, तू कलुआ तू छोड़ब नाहीं का जान लियो। नाही बहिनी, नाही, ई पितृ देवता हुए। हे प्रभु, हे देवता भगवान, हे नानी पर नानी, नाना पर नाना, दादा पर दादा, दादी पर दादी, अब ऐसन ना करबे हमरे। अब हमरे कल्लू कहिया छप्पन भोग खिलैबे, उन्हें कौनो चीज कथी रोकब टोकब नाय। ऐसन नाय करबे दादा, कब्बो ना ऐसन अब करबे। अरे मोटका जिज्जी, कंफ्यूज आओ ना। अरे ई कलुआ हुआ पान कलुआ हुआ है, मन का सिर्फ खाए कथी सिर्फ कुल करत है, मेर मेर का बवाल झंझट। नाही बहिनी, मानो, मानो ई पितृ देवता हुए हमरे, मानो। अरे ई सिर्फ हमरे का भरम ना करो, भरम ना पैदा करो, ना दखिनाही, वह कथी ना पगलाओ, ई पितृ देवता हुए। अच्छा बहू, जब तू मानत है तो हमें मनही पड़ी कि पितृ देवता हुए। हाँ बहिनी, पितृ देवता हुए। और तू हो ललका बहिनी, तुम्हें का है? अब बहिनी, अब हमहू मनबे और का हो? अब जब तोहरे सब मान लियो तो हम कैसे कह सके थे कि नाय हुए, पितृ देवता होबे करे। तो बहिनी भैया लोग, अब आप लोगन के वीडियो कैसन लगा? अब पितृ देवता कहिया हमरे अब सेवा पानी करा जाए। देखियो बहिनी भैया लोग, अब हमार होई खूब सेवा। तो अब ले चला जाए पितृ देवता कहिया। अब चलो कल्लू के हम भोजन छप्पन भोग खिलावा जाए। कल्लू के कब्बो कू ना होए दिहो, कल्लू एकदम खुश रहे अब। हाँ, तो बहिनी आप लोग वीडियो शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, ठीक है? नीचे वाला लाल